बा खनवा, हैं? बनावत बाटिउ कि नाहीं? अगर ई नाहीं बनइबू ना, त फिर जानी जाओ, झाड़ू के मार परी तोहरे पीठी पे, पीठी ना ऐंठ गैठ गा तोहारी, नागिन घतन, त कहिया पतोहिया हमार कहे का रही। बनाई त है रे चटकीली पतोहिया, और कौनी मेर का बनाई? त देखती नाहीं है, देखती नाहीं है, बनाया न तना कुल टाइम से बुढ़ापा में रोटी बनवाए है। कवन पतोह ऐसन करत है अपने सास के साथे? वही मोटकी ललकी दखिनैया के देख ले, उन्हन के पतोहिया ऐसा करती हैं। आहा हा, बूढ़ऊ टूढ़ऊ, तू जाए के देखियावा, जाए के देखियावा। रूपमती जवनी है ना, अपने हिया में बैठी जाती है चूल्हा के, बनाए बनाए कॉफी दियती है पिए का, मोटका का ललका दखिनहा का, खटिया बैठ बैठ उनके लोग तूरती हैं अच्छे से। आ तू बूढ़ऊ, जब तक हम अरुआई ना, जब तक तुम्हें धमकाई ना, तब तक अपने हिया में नाहीं चूल्हा के बैठबू, नाहीं गैस के बैठबू, नाहीं तुमसे गैस जली। अरे हमार भाग फूट गा कि तू हमार सास हुआ, काश हमार रूपमती घतन सास होती त बड़ा नीक रहती। बूढ़े टूढ़े तोहरे नाते हमर जिंदगी तबाह होइ गई, जिंदगी। हम अपने जिंदगी पर थू करी थे, थू। हाँ, नहीं तो। अच्छे अच्छे कैसन ऐसन जिंदगी जियही के नाहीं मिलती, आ तू कहती हम अपने जिंदगी पर थू करी थी है। त याद ही रखे या पतोह रानी, याद ही रखे। आज तू जिंदगी पर थू करत या बिहान के जिंदगी तोरे ऊपर थू करी, थू। हाँ, नहीं तब हमें तू आज मार लियो, गरियाई लियो, चाहे जौन मना तौन कइ लियो, चाहे लुक्का से हमें दाग लियो, लेकिन पतोह रानी जौन हकीकत या जौन सच्चाई है हम बोलब, चाहे तुहें मिर्च लागत चाहे मसाला। देखा रिस त हमरे देही में कूट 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 के भरा बाटे, लेकिन एके ई मतलब नहीं है कि बूढ़ऊ तोहरे ऊपर हम अपन पूरा गुस्सा निकारी। जाई थी हम झाड़ू लगावे, बहरबू त है नहीं घर दुआर, बैठ गई वह खाब बनावे सबेरे सबेरे, त हमही के ना बहारे का परी। लेकिन याद ही रख्यो, अगर बगैर खाना बनावे तो उठ गई गैसे से, त जानी जाया, जानी अगली बार से हम चूल्हा बार के देबै तुम्हें, चूल्हा पे खाना बनाई ढोठई जाई मुँह। पता नहीं कवन करम किहे रहन पिछला जनमवा मा कि भगवान जी का इतना पसंद आए कि एकरे घतन संस्कारी पतोह हम्मे दई दे। का मतलब कि तू हमरे मुँह पर बेइज्जती हमार करती हवै, बेइज्जती करती है? हम तब तारीफ ही करी थी, अब तुहे बेइज्जती लागे पतोह रानी, त अम्मा हमारी कवन गलती है? चला, अब कउनो बाती नहीं, बूढ़ा टूढ़ा हम जाइत है झाड़ू लगावे, अउर हाँ, घरी बहारत मा अगर यक्का कचरा यहाँ रिया, त जानी जाए बहारता मैं यह झाड़ू उठा के तुम्हें अच्छा खूब पीटब। तोहार मर्द तुम्हें बचा पइहैं ना तोहार बेटवा। हरा भरे घारी किहे रहती हैं बूढ़ा, यहाँ घर में रहती हैं, मनई मानुख नहीं रहती हैं बहिनी, नहीं रहती हैं। अरे हम पतोह होई पतोह, मानी थे एक दिन काम नहीं करब, तो इन्हें नहीं करे के चाही। का हमरे आवे से पहिले यहाँ बनाई के डारत ही नहीं रही, हमई का अगोरती रही कि आई तब बनाई खवाई, तब तक भूखा पे रही, हड़ताल पे रही। भूखा पे नहीं रे पतोहिया रानी, भूख हड़ताल पे। लेकिन याद ही रखा, याद या पतोह, हमहू बनाई खाए हयन। एक से एक मेरी का खाब बनाए खाए हन। तोहरे आवे त जैसे सही बरक्कत जवनी रहत या खाब पानी मा कुल उड़ी गहा उड़ी। ऐसा नहीं लागत क्या कि जवन रोजी रोटी भगवान दियत रहे, कुछ नहीं दियत है। तो पनौती है पतोह रानी, पनौती, लेकिन अब बदला नहीं सकित है अपन पतोहिया। हाँ, त बूढ़ा नाई बोली थे, त का मतलब ई नाई है कि हमरे मुँह नाई है। हमरा मुँह बाटे, बोल हमहू सकित है। यही झाड़ू लैला, तुहे वहारी दिया भैया अब्बा। नाई चुपाई मार का बैठी जा, जहाँ बैठी है। सखी बनाई है यस गाँव भरिया मा कि सब कहिया रे दी चुरका है, रे दी चुरका है। बेइज्जती नाई फील होती है, तुहे नाई फील होती है, लेकिन हम्मे फील होती है। दुई चुरकी बान्ही है बूढ़ा, दुई चुरकी। ये तना इनका जवानी तड़का बाटा। खैर, तोहरे दुई चुरकी पे हम आज बात नाई करित है, लेकिन याद ही रख्या, आगे से अगर खाना हमरे कहे से पहिले ना बना, त यही कुचरी कुचरी तुहे यहाँ दियबै। आज कते हमरे सथवा करत है ऐसा, बिहान का तोर पतोहिया आई तोरे सथवा ऐसा हुआ। का कही बूढ़ा, का कही? बोला, फिर से बोला तो, का कही? हमार पतोहिया आई तो हमरे सथवा ऐसा हुई? हाँ, हुई तो, हुई। हाँ, नहीं तो, तोहरे घतन काम बैठ के खाबी, हम कई कई खाबी, जानी? सहूर तोहरे नाई बाटा, कई का तू नाई खाई सकती हो, त कहती हम बाटियो। ए बूढ़ा टूढ़ा, जौन ढल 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 आंसू बहावत या गंगा बहावत हो ना, याद ही रख्या, याद। तोहरी मगरमच्छ का आंसू केहू दिया कप्पी घले वाला नाई बाटा है, त काम ही करवा अपन। पता नहीं पिछले जन्म में कौन ऐसन पाप किहे रहन कि तोहरे घतन सास ही हमें मिली गए। का ताकत हो? का ताकत हो? निकाल लेबे तोहरी आँख, अब निकाल के गोटिया खेलब गोटिया। ना चुपाई मारी का काम करावा अपनी। हाँ, आ लड़का हूँ का, अब इनका दाल नहीं बनावे आवत है। दाल में देखा, देखा कुछ डारे नहीं, पियर पियर देखात है, ना ओमा टमाटर डारे हैं, ना कुछ डारे हैं। तोहरे आँखी में छिटकी पड़ गया पतोह रानी, मोतियाबिंद होई गया है। धनिया के पाता डारे हन, ऊपर देखाती है। हमरे आँखी में छिटकी तो नाई पड़ा, मोतियाबिंद हमरे तो नाई बा, लेकिन बूढ़ा टूढ़ा तोहारी आँख हम कोच का फोड़ देबे, अब जानी जायो। बकर बकर जब बोलबू, बहुत तू ज्यादा ही बोले लागी है। और हम नाई सुना चाहित तोहरे मुँह से कुछ, तोहरे मुँह से जब हम कुछ सुन लीत बाटे ना, तो ऐसन लागत बाटे, ऐसन लागत बाटे कि हमारे माथा अब गरम हो जाई। चटकीला, हे चटकीला बहिनी, हमार बतिया सुन लिया बहिनी, हमार रनिया, हमार बतिया सुन लिया। हाँ? का हुआ? का हुआ? सबेरे सबेरे तोहरे लोगन का और कौनो काम काजी नहीं बाटे, ठुमकत ठुमकत चली आई हमरे घरे, हाँ? तोहरे लोगन का माथा सनक गया बाटे, या माथा गरम होइ गया बाटे? मारे एक बाल्टी पानी सबेरे सबेरे नींद में चल के आई हू हमरे घरे। हे मोटकी पतोहिया, ललकी पतोहिया, बुरा ना माने, हमार पतोहिया तनिक भर गुस्सा में बाटी, गुस्सा में। समझित है चाची, समझित बाटा। हे चटकीला, खाली एतना बताई दे, हमरा दखिनाही कहूँ देखा है? अगर हमरा दखिनाही कहूँ देखा हो ना तो बताई दियो। काहे कि हमरा हेरी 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 परेशानी भय बाटे। एक बात बताई दे तोहरे दुनो जनी, आय? मटकत मटकत मटकुल्ला लोगे आई गई हमरे घरिया, तोहरे जौन दखिनहिया आई गुगटाई ओकर पीछा हमर करीत बाटे, आय? हर वक्त ओकरे आगे पीछे हमरे घूमीती है, हमा मालूम रही? जातिउ नहीं, जातिउ नहीं ढूंढती हुई कहूँ हुई। ऐसे ना बोला। अरे वो हमार गुगटाई जानत ही हमनी का फेवरेट हुए। वो अगर कहूँ चली जाई, हराई जाई तो हमरा जी नहीं पाई। मरी जाब, मरी। अच्छा, त एतने मरे के शौकी लागे त कहाँ चूहा के दवाई रखे हैं घर में, जहर रखे हैं, दई दी घोर घोर एक गिलास पानी में, दुनो जनी घूटी जाओ, आ घूटी जाओ, आ यहीं सूती जाओ, होई जा भगवानी का प्यारी। बढ़िया बाटे, नौटंकी ड्रामा का कंपनी खुला हमरे घरे, आई आई सब जने आपन आपन इंटरव्यू दियते हैं। ऐसा काहे कहती है चटकीला? काहे कहती है? जानती बाटे हमार गुगटाई तोहे केतना मानती है, तोहे आपन सहेली मानती है, सहेली। सखी हुआ तू ओकर। आग लगा ऐसन सखी पे, ऐसन सखी पे हम थूकी ना। हे नहीं तब जाओ, अब मिली जइहे दखिना, तो उनसे कह दियो, कह, ई चटकीला ना वन्हा कबो आपन सखी माने नाई रही। वन्हा भरा गलतफहमी कि वो हमार सखी हुए। चला जीजी, चला। यहाँ आशा नहीं मिले वाला, यहाँ खाली खाली निराशा मिले वाला है। कहानी कहाँ है हमार गुगटैया, कहानी कहाँ है? जाओ, जा देखाए ना पड़े, दोबारा जो हमरे मुहारा पे चढ़ियो ना, तो तोहरे लोगन के हम गोड़ छेद देबे। ये नहीं त आई का सबेरे सबेरे हमरे मुहारा पे चढ़ी चढ़ी हमारी घर अपवित्र कई दिहे बाटी। ऐसा नहीं बोले के चाही रे पतोहिया। जानती बाटा सबेरे सबेरे घरे जयावत है क्या तो भगवान स्वरूप ही रहती बाटा। ऐसा केहू के अपने घर से बइलावे के नहीं चाही। भगवान रोजी रोटी छोड़ लेती है। आई तिया खाओ, आई तिया खाओ, या बूढ़ा टूढ़ा अब हम्मै सिखाइए, अब हम्मै रास्ता चले के बताइए। बूढ़ा चुपाई मार के खाब बनावा, नहीं तुहे अब हम अच्छा से बनाई तारी इज्जत। ए भौजी, ए भौजी चटकीला, हमरे भौजी के देखे आयु कहूँ, हमार घुघुटा भौजी मिलती नाई है। अच्छा, या की बात बताई दो घरी का घरी, तोहरे लोगन का का लागत है हम कौनो डाकिया होई कि तोहरे लोगन का चिट्ठियाँ पहुँचाई थे, वनी का चिट्ठी में पहुँचाई थे, यानी का खबर बिहार वन के खबर वहार। हर एक चीज एक हमरे लगे खबर रहती बाटा। हम नहीं जानी तोहरे भौजी का, अब चली जा, चली जा, न मारा बाबा गोड़ टूट जाई तोहार। अरे आ चटकीला भौजी नहीं जानत या नीका ना जाना, घुघुटाई के हम चाहता नहीं हन क्या जाना। अरे घुघुटाई हराई जाती ना तब नीकी रहती। ए चटकीला भौजी, बस ऊपर वाले से प्रार्थना करा, उ लौट के हमरे घरे आई पाई ना कराए। ये नहीं त कौनो लई जा कहूँ मार वारी डारे वक्का। होइगा तोहार, होइगा? तुहे का लागत है अगर घुघुटाई जिंदा ही या मर जाए, उसे हमें कौनो खुशी मिले वाला बाटे? नहीं मिली। तोहरे लोगन का मटर हुआ, तोहरे लोग छिलाओ चाहे जोन मना तोन करो, चाहे भूज के खाओ, चाहे तरकारी बना के खाओ, जानियो? ए भौजी, हमें मालूम हमन का मैटर हुआ है, यही की नाता इतना हमार भौजैया नाई मिलती, हमार अम्मा भोकार छोड़ छोड़ रोवती है, हमार भौजी लोग दादा आधे मरी होय होय गई आधे मरी। लेकिन हम कौनो परवाह नहीं बाटे, दरिया मरी जा भतारी काटब, हम उन्हें पूछी ना, हाँ नहीं तो। अच्छा एक बात बताई दे तोहरे लोग, तोहरे लोग हमेशा हमरे ही घरे काहे आया फाटी परत है, हमरे घरा कलुआ ना मिलती है। काहे कि हमार पड़वसन हुआ, पड़वसन। या पतोह रानी, तुहे आदत नाई परा है, लेकिन हम्मे आदत ही रहा। जानत ही जौन बसंतिया बाटे की निकलरी का रही। इही आई के खेलाई माटी मलुवटा, एकर अम्मा एक लइका जाए मारती, मारती। देखी भौजी, देखियो, अब तू नाई समझ पइबू, हैं, नहीं त कना बाती नाई ना समझौ ना। भौजी, अब जाइत बाटे ना, त तनिक ख्याल ही रखे आपन। अउरी हाँ, इतना तोहर पारा गरम बाटे, तनिक भर बर्फ वाला पानी ही ठंडी में पी लेती, अब्बे देखती, तू ठंडाई जाती, तोहर दिमाग ठंडाई जाता है नाही। तू पी ले तू, हम आवे सलाह दिए। अरे तू कुरुर कुरुर कई के कूची जाओ, खाई जा बर्फवा। मतारी कटो नहीं त बसंता, मने यही ठंडी में जब हम बर्फ ही खाब, त भय ना हमरे सरदी, रखिस ना हम्मै जुकाम। तही के नाते त मनइये चूल्ही पे खाना बनावत, यहाँ बैठा रहते हैं चूल्ही के लगिए। लेकिन ई तू खाली हमसे खाब बनवावती। तू तू तो शांत होइ जाए बूढ़ा, नाहीं तोहारी हम पाजर दबोट दियब अब। पजरी के हड्डी के चूरन ना तोहरे बनाई दिहन, त कहे कब कहे रही हमार पतोहिया। हाँ, नहीं तो। ए जीजी, कहाँ बाटी जीजी? हमें बचाई ला जीजी, बचाई ला, नाहीं त आज मार डारी पपियवा, हमें मार डारी। क्या हमार जीजी? जीजी हाँ, उहे यका हम फंसाई दिए रहनी कि ना तो हमें मारे खातिर दौड़त है। वही लगता है हमार कंगन उंगन लूट के भाग गया होता है, तो हमें नाहीं मारत। जलिया माई की भागी आई जीजी, भागी आई। तुहैं का लागत है, हमें जेल में बंद कइ देबू त हम तोहरे पीछे नाहीं पड़बै? अरे हम तुहैं जहाँ भी रहबू खोज के मारब, ढूंढ के मारब, एतना मारब, एतना मारब कि तू मौत के लिए तरसबू। हाँ, याद करब, याद करब, ई जगहिया याद करब, यही दरिया, ई दरिया तू हमें धोखा दिए रही ना, आज यही दरिया तुहारी हम धड़ सरी से अलग ही करब। केतना दूर भाग के जाबू या मैडम, केतना दूर जाबू भागी के? आज बचबू नाहीं, त भागे ना कौनो मर्दई है नाहीं। चुपाई मारी के आई जाओ, आई जाओ। अगर हमरे हाथे आई जाबू त बहुत ही आसान मौत दियबै, लेकिन ई जतने हम भगवतिया बहुत ही दर्दनाक मौत दियबै। तड़प तड़प के मरबू, तड़प तड़प के, जैसे मछरी छटपटाओ। देखा, हम्मै ना मारो, हमरे घरे छोटे छोटे लड़िके हैं, हमार जीजी है, और त और हमार बुढ़ऊ है, हमार बूढ़ा है, तो हमें मार देबा त हमार परिवार तबाह होइ जाए, सब तबाह होइ जाइए, बर्बाद होइ जाइए भैया, हमें छोड़ दिया, हमें ना मारो। यसे मन जनतन तू यसे होता तोहरा चक्कर में हम कबो पड़बई नहीं करतन, बस हमें बम्बई जाए के रहा। आ जीजी लोगन से कहे के नहीं रहा, बतावे के नहीं रहा, बूढ़ा बूढ़ा चुप्पे जाए के रहा। यही के नाते हम तहार सहारा लिहन, लेकिन एकर ई मतलब नहीं है कि तू हमें लूट लिया, फंसाई दिया। और ऊपर से तू हमें मारे खातिर तैयार रहा चाकू लइके। लागत है तू भुलानी बाटू, चाकू नाई रहू, गेड़ासा रहा, गेड़ासा। और हाँ, तुहैं का लागी, का लागी हम पागल हनी, आय? तुहैं खुद सोचे के चाही बेवकूफी औरत कि अगर तुहैं हम सुनसान जंगल में सड़की बोलाइत है तो एके मतलब ही का भाई? एके मतलब ई है ना भाई कि हमरे दिमाग में तोहरे लिए कौनो बुरा विचार बाटे, लेकिन तू समझियो नाई। अब आई गयू हमरे हाथे कटाई मारे, लेकिन वह टाइम पर हमारी टाइम बुरा चलती रहा, समय जवन रहा खराब चलती रहा, लेकिन आज तोहारी बाप जचइहैं त तुहैं नाई बचाए पइहैं। आज हम तुहैं मारब, जान से मारब। हम्मै ना मारब, तुहैं जवन चाही हम देबै, जवन कनवा पहिने हन, जवन हमरे मथवा बाटा भी दियवा, गटइया खरवा, कुल हम तुहैं दई दियबा, गोड़वा पायलवा दई दियबा, लेकिन हम्मै ना मारा, हमरे एक ठो छोटका लड़िका है, हमरे घर परिवार वाले हैं, तबाह होइ जाइए, परेशान होइ जाइए। चाहे परेशान हुए, चाहे तबाह हुए, चाहे लुट जाए, चाहे बर्बाद होइ जाए, हम आपन ही बदला त लइके रहब। हम हुई साइको, आ हमें परवाह नाई तोहरे घर वाले मरे या जिए, तू मरो या जियो, लेकिन आपन बदला त हम लइके ही रहब। के बचाई? हऊ मटकी बचाई? आज कौनो कीमत पर तुहा नाई बचाई पाई। तू हाथ जोड़ब चाहे गोड़ जोड़ब। तोहरे कहे पे भैया, हथवा हम जोड़ी दिया, बस हम्मै जाए दिया, जाए दिया हम्मै, ना मारो हम्मै। आज तू हमरे से दया का भीख ही मांगती हव। वही दिन हमहू कहे रहन, हम्मै मारब ना, बस पुलिस के हवाले कइ दे। लेकिन तोहरे लोग पूरा सड़क पर घिर्रावत घिर्रावत हम्मै लइके गई, बेइज्जत किहू अकेले, उ अलग ही से। अकेले अकेले जतना जनी हो बारी बारी हमार बेइज्जती किहू ना, बारी बारी एक एक जनी का चुनी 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 ना मारियन, त हमहू सतीश नाम लड़का ना। ए भैया, भैया हो, बस हम्मै मार दे, हमरे घर वालन का छोड़ दिया, मार दे, हम आपन जान दिया का तैयारी बाटे। बस दया का भीख मांगी थे तुमसे, हमरे घर वालन का छोड़ दिया। अच्छा, लेकिन अब तो बहुत देरी नाई होई गया बाटे। अब तू मरबू, वोके बाद तोहरे घरी वाले। तुहैं का लागी, इतने आसानी से हम जाए दियबै? नाई, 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 हम जाए नाई दियबै। हमारी बेइज्जती भय रहा, बदनाम भयन हम यहाँ अलग। अब ऊपर से जवन हम करे आए रहन, वोमा हम फेल ही भयन। हम्मै आपन हार स्वीकार ही नाई हुआती। प्लीज, हम्मै जाए दिया। अभी नाटक छोड़ाओ, अउ हमरे संगरी कोऑपरेट करो, कोऑपरेट। तुहैं तो आज मरे के, हर हाल में मरे के, त हाथ वाथ जोड़े कौनो फायदा नाई है। हमें तो खाली खाली हंसी आवती है तोहरे हाल पा, जैसे हमरे ऊपर हंसे रही हो। बाप रे बाप, हमार पिछवाड़ा उछवाड़ा कट गया रहा, ऐसन हमें घिर्राया रही तोहरे पचन। आगे के पार्ट देखे खातिर चैनल के सब्सक्राइब कर लिया जावा जाए, वीडियो के लाइक कर दिया जावा जाए और वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करा जावा जाए। और ये आप सब कमेंट में बतावा जाए कि यह दखिनहिया का मौत हुए के चाही कि नाही, काहे कि हमरे ऊपर भूत सवार है, यका हम छोड़ी नाही सकी थी। तब तक के लिए बाय बाय, गुड मॉर्निंग आप सबका। प्लीज हमें ना मारो, हमरा एक ठो लड़िका है, अगर हम मर जाब तब ओकर बाप तो लखैरा नालायक है, हमार लड़िका बिलाई जाई बिलाई। प्लीज, प्लीज हमें जाए दियो, हमें ना मारो। ई देखा बिलकती हैं, बिलकती हैं, प्लीज अंग्रेजनी कै नानी, प्लीज प्लीज करती हैं। हमहू ऐसा हाथ जोड़े बिनती किहे रहन तुमसे, हमें का जाए दिहे रहियो, जाए दिहे रहियो? अगर आज हम तुहें जाए दिहन त हमारी अपमान होइ जाई, और आपन अपमान हम बर्दाश्त नहीं कर सकित। प्लीज हमें जाए दिया, अगर तुहें सोना चांदी चाही तो हम तुहें दियाब, लेकिन हमें जाए दिया। तुहें जाए दे हमार दुश्मन, लेकिन हम नाहीं जाए दिया भाई। जानियो, तुहें अच्छे अच्छे जाए दे सकती हन, लेकिन ई सतीश नाव का लड़का तुहें जाए नाहीं दे सकत। अगर तू चली जाबू त जानी जायो जानी, इतना दिन जौन जेलिया म हम बिताया है यान, तू एकर भुगतान करबू और यही लगते करबू। तोहार आज हम परानी ना हरियानी त हमहू सतीश नाई, आज तोहार अकाल मृत्यु हुई। हाँ। चला त या दखिनहा, दखिनहा हा, सुन्नर त तू हयू नाई, करिया त तू हैया हयू, त एक बात बतावा, तोहारी मर्दा तुहें चाहे कैसा? करिया भूज त बाट्यू, तोहरे मर्द के जगहिया हम होतेन तब तुहें धोखा दिहा होतेन। नीक है, नीक है तोहरे साथे धोखा भय। जवन तोहरे तीनों जनी हव देवरान जेठानी ना, अपने आप ही का बहुत ज्यादा हम समझती हव, तोहरे तीन जनी के साथे बेरी बेरी धोखा हुई। देखा, तू हमें कुछ बोल सकती हो, कुछ कर सकती हो, लेकिन अपने बड़की जीजी के बारे में हम गलती सलती बर्दाश्त नहीं करब, चाहे जवन होई जाए। तू किया हुआ, कहाँ से आए हो, ये से हमें लेना देना नहीं बाटे। बस हमरा पहचान कर है कि नाते बम्बई जाए के बाद तू से किया रहन, लेकिन अब तू हमरा पहचान कर नहीं है, हमरे लायक नहीं है। लायक नहीं बाटे, का बियाह हुआ करे का इरादा रहा का तोहारी? हाँ, के जाने, मन ललचाई का हुआ, काहे कि मरदा तो धोखा दिया बाकी है, हाय। तू हमरा लायक नहीं बाटे। मतलब ई बाटे हमार कि तू हमरा कामे के नहीं है। अगर हमें जाए देबा तो जितना जेवर हम पहिने हैं कुल तोहे दे सकती है, लेकिन अगर नहीं जाए देबा तो गलती से भी जे हम जिंदा बच गए तो तोहारी खैर नहीं। यही के नाते हम कहित है, हमें जाए दियो जाए, नहीं तो बाद के हाय हाय करे खातिर ना जिंदा तू बचबा, अगर हमार जीजी लोगे आई गई हैं। देख लिया बहिनी लोग, भैया लोग, देख लिया, मौत का मुँह मा अपना हई, आ धमकियावत हम्मा हई, हम्मा। तुहें का लागत है, तोहरे धमकी से हम डराई जाबे? नाई, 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 सतीश ही नाव है हमारी, डराए हमार दुश्मन, हम काहे डराई? त कहा घुघटा हा, मजा आवती है, ऐसा मजा आवती है तुहें? नाई, नाई, मजा वजा आवत होय तबो बताई दियो, काहे कि तुहें मारत हमें बड़ा नीक लागी। वैसे आखिरी इच्छा उच्छा हो त बताई दियो, होई त हम साइको चुअरी, लेकिन तोहारी आखिरी इच्छा पूरा कर देबो, काहे कि आज तक हमें के चकमा नाई दिया है, तू हमें चकमा दियो है, हमें पुलिस से पकड़ायु है। तब बोला का तुहें चाही? देखा, अगर तू लास्ट इच्छा के बारे में हमसे पूछबा ना, आखिरी विश के बारे में, तब हम इहै कहबे कि हमें बख्श दिया, बख्श, काहे कि हमरे बाद हमरे लड़का केउ नाई बाटे। अगर तू आज हमें छोड़ दिया तो जानी जाया, जानी भगवान का तोहरे ऊपर बहुत बड़ा कृपा होई। नाही तो हमें भगवान के कृपा नाही चाही। जानियो, ई पापी पेटवा पाले खरती हम जवन रास्ता अपनाए हयन, उ हमा पैसा बहुत ही है। तोहरे घतन चार मेहरारू के जलूटी ती है दिना भरियो में ना, तो जानत ही है लाखन रुपया आवती हमरे लगे, लाखन ही रुपया। एकर अंजामो बहुत बुरा होई। उहे भगवान, यही है कानून, तुहे ऐसन सजा दी है, ऐसन सजा दी है कि तू मौत का तरसबाऊ, पुकारबाऊ, हे भगवान, हमें मार दे, अब नहीं बर्दाश्त होती, लेकिन मरबाऊ तू नहीं, याद ही रखे। हाई देखो, हमरा ही खंजर के नीचे आई के हम ही पार्टी पढ़ावती हैं। तुहैं का लागत है, जौन हाथ में तलवरिया बाटे, तवन खाली नाव के लिए है, काम के लिए नाई बाटे का? लागत है तू मौत देखे नाई वहाँ कबे नजदीकी से, तो आज हम तुहे मार के तोहरे मौत तुहे देखाई। ले। मर गए, आज तो हम मर गए, आज अपने कल्लू का और हम देखभाल नहीं कर पाई भैया, जिससे हमें दुनिया छोड़ कर चली गए, बहुत दूर चली गए। अरे दादा, दादा, ई तो बहुत भयानक सपना देखे ना बहिनी। जैसे ही लागत ही रहा कि उ मनैवा हमें मार दिहिस आज। अरे बहिनी, उ है अरे बाप रे बाप, हमार ससिया फूलती है बहिनी, फूलती है। ऐसन त लागती रहा उ हकीकत होई, लेकिन आज पता चला कि सपना इतना हकीकत लाग सकती बाटे। अगर असली में उ हमें मार देवत त आज हम त गए रहन ई दुनिया जहान छोड़ छाड़ी। नहीं, नहीं बहिनी, और नहीं, और नहीं हम सहन कर पाइब। कहाँ है हमार बड़की जीजी, कहाँ? जाई देखी हमार बड़की जीजी कहाँ है, अपने बड़की जीजी से हम पूरा बात ही बताई, पूरा बात। अभी नहीं बर्दाश्त होई दादा। आखिर में इतना भयानक सपना ही आए त आए कैसे? लागत है भगवान कौनो हमें क्लू दिया चाहत है, आगाह करे चाहत है पहले में कि देख दखिनैया ते आगाह रहे, ई मनवा तोर ही नाई। बाप रे बाप, इतना डेराई गयन कि अब का बताई, हमार त धुकधुकी चालू होई गा बाटे। इतना हमरे डर लागी है कि हम कहाँ जाई, लुकाई जाई कि मनवा हमें ढूंढ ही ना पावे, कब खोजी ना हेरी ना पावे। या हमार जीजी, जीजी हमार, कहाँ बाटी तू? कहाँ आई जीजी, देखा तोरे दखिनहा के साथे का भई जीजी। या हमार जीजी, या जीजी, जीजी हमार बतिया तू सुनत हो कि नाई जीजी? भले हमरे आँखी कहीं आँसू न गिरे, लेकिन जीजी हो, दिलम हमरे बहुत खौफ होइगा, तना डर होइगा, तना डर होइगा कि का बताई। या जीजी हमें भेटाओ तू, हम तुसे कुल बताइब अपने जियरा का हलिया। बहुत जोर अब गुस्सा लाग बाटे। हाँ, यहाँ गाँव के मेहरारू त हद पार कई दिन, हद पार। इतना पिटाई होए के बाद देखा, ये हाल देखा बहिनी लोग, भैया लोग, हमरा दौरान का वीडियो डाल दिए हैं यूट्यूब पे। हमें नीक नहीं तनिको लागत है। ऐसन कहूँ होते है, केहू घर के बेइज्जती खती, केहू इतना गिर जात है नीचे, हाँ? इतना हमार दखिनैया धोई था, लेकिन ई लाठक पतवा सुधरी नहीं लागत, ई हमारे हाथे मार खाबे हई। हमरे एक मिली ही, त एका फल देखाई जाती है, त फलै तुरत रही जाती है, फलै। कही त बाटा रिपोर्ट मार, रिपोर्ट मार बिडौआ पे, लेकिन रिपोर्ट नहीं मारती है। नहीं त जाए के चाही, गाँव के सरपंच का बुलावे के चाही, अब कह दे चाही, उ पुनमिया के अम्मा हमारे घर वालन का देखे गाती है, जरती है, जरती। अरे, हमरे नरम या गरम ही नहीं हुई थी, हम गौवा के मने हमन के कह दिया ते हैं। आप सब यह कहत होबो कि काहे ललकना मुस्कुराती हैं जीजी के बतिया पे। अब का करी, मुस्कुराई ना बहिनी, भले हम हंसी थी लेकिन हमारा गुस्सा लागे, बहुत बुरा गुस्सा लागे, बहुत जोरे लागे। जौन फूलगनवा के अम्मा हई आ पूनमिया के अम्मा हई, दोनों मिले मिली पार्टी होई गा हई। पूनम के जवनी अम्मा हई वीडियो बनाए रही, आ पूनम डाल दी है यूट्यूबवा पे, उहे हमार जीजी देखी का तनिक भर फायर भई है। तनी भर नाई बहिनी, तनिक भर से थोड़े के ज्यादा फायर होई गई है। अब का करी बहिनी लोग, भैया लोग, इन्हें शांत करे कौनो रास्ता नहीं है। वो हमार दखिनाही जागी जाती तो यौती इन्हें समझाए बुझाई देती। ये एक बिडौआ त हुआ, ओके लिए का मनई अपनी जानी दई दी या जिया भी भुलाई जाई। हाँ, हाँ, तोहरे तो बात यही बा करी, तोहारी वीडियो थोड़ी ना हुआ, वो घुघुटाई के बिडौआ, घुघुटाई का, जौन घुघुटा में रहब ओका बहुत पसंद बाटे, उ जानी पाई कि हमरे इज्जत पे कीचड़ उछला बाटे, त उ जी ना, उ शर्म से बूड़ी जाई, बूड़ी, डूब मरी चुल्लू भर पानी में, जानियो? एक नाता कहती है, जब उ आई, त छुपाई मारे रहो, कुछ ओका बताया ना। अबहिन जगबे नाई की, से दारू पी के बेहोश है, तब से बेहोश है हमार जीजी। हाँ, त जब जागी तब ओका बताई दिया, लेकिन अबहिन है तू कहे कि बतावे कि नाई है। देखा ललकना, हमसे जबानी न लड़ाओ, हमारी बहुत तेज माथा गरम है। अब त तोहरे ऊपर हम पूरा गुस्सा उतारब। यही की नाते कहती है, छुपाई मार के जवन करत है कराओ। ई बर्तन इतना कुल धोवे के पड़ा बाटे, या का छोड़ के गई हंसी अब तुरत है नानी, हैं? नोखे में नहीं से पेड़ बाटे। ए जीजी, तोहरे कोहड़ा के पेड़ बाटे, लेकिन अब कोहड़ा फरा नहीं। एक फूल लागत है, दुई फूल लागत है, वो के आगे फूल बढ़त ही नहीं। अजरिया जाए, ऐसन मनइन के मुँहे लागब बेकार है बहिनी, ना का हम मुँह लागी गए। जी, भौजी हो, वैसे भी तोहरे घर में तो हमार कोनो रवा रोजी नाई बाटे, तो भौजी हम जाइत है, हाँ? रख लिहा, आपन ख्याल ही रख लिहा भौजी, हमरे ना रहे के बाद। हे हमारी भौजी, या भौजी, तू हमार बतिया सुनता है कि नाई? देखा हमारी गदहरा रोवती है, अच्छा खा भौजी जाइत है। ए भौजाई भतारी काटो, सुनती हो कि नाई हमार बतिया सुनती हो? कही तहा तहारी अब्बा चेचा दबाई दे बाई। हाँ, यहाँ तना बड़ा डिसीजन हम ले लिहन, लेकिन ये निकल देखा, काने मा लुकड़ी तूरा बाटे, काने कवन दिया का चीज विद्वानी बाटी है, जैसे लागत है मोबाइल में हल्का कमरी है। या हमार जीजी, जीजी, हमार जीजी, बहुत भयानक हम सपना देखा ना हमार जीजी। त हम का करी, तू सपना देखियो? अब सपना देखियो तो तू एक किनारे सपना देखियो, अम्मा हमारी कवन लेना देना। जा, जा फिर से सुत जा, फिर से तू सपना देख लियो, ठीक है? भौजाई, भौजाई हा, घुघुटा हा। जवन तू हमें आज धोई हुआ है, चला ओके किनारे रखा, लेकिन ई मटकी जवन तू कहती है सपना अपना देखे ना, मटकी तोहर बात नहीं सुनी, काहे कि मटकी मोबाइल में मगन ही है। अरे ई मटकी, मटकी भतारी काटी। ये बसंतऊ के देखाओ, कैसे खड़े खड़े गरियावत है। अब बैठा बैठा कुछ बहाए के मारी तोहर थोबड़ा फूट जाई। जवन तू गरियावत है हमरे पतोहिया कई ना, अब आज तोहरे सिरे तोहरी काली मंडरानी बाटा। ए जीजी, ए जीजी, वो देखा दखिनहिया बाटी जीजी। ए जीजी, देखा यार, जीजी, काहे नहीं तू देखा थी अम्मा? जीजी, आखिर मोबाइल में का हुआ जीजी, जौन मोबाइल में तू मगनी बाटी? हमार बतिया सुना, हम सपना देखन हौ, जौन सतीश नाम का बेटा है ना, नहीं रहा जीजी। वो हमारा सपना में हमें मार दिहिस जानी से। हमारी गटइया काट दिहिस है जीजी। का बात करत हो दखिनहा? का बात तू करत हो? तोहरे बाती पे दादा हमें तो यकीन नहीं होती है। तू इतना बगैर कॉमन सेंस के ऐसन सपना तू कैसे देख सकत बाटियो? आय? ए दखिनहा, दखिनहा, सपना तो सपना होती है ना। आ तू कब उठियो? हमें काहे नहीं बताई? नेबुआ पानी हम तुहे देतन पिए का। ए जीजी, तू नेबुआ पानी की बात करत हो? जीजी, हाँ, हमें खाली पनिया में नहीं सर की हमारे इतना जोर डेरी लागी गा है डेरी। जीजी, कुछ कुछ करा जीजी, नहीं तो आज हम तो खत्म हो जाबे जीजी, हमार खत्म। खत्म होती है माई, खत्म होती है, लेकिन अबहीं तक खत्म ही नहीं भई। यहाँ पूरा संसार लपटियाई गन का लोगन का खत्म करे खातिर, लेकिन केउ खत्म ही नहीं कर पाए। अब देखा, अब देखा, अब मनवा तुहे खत्म कर सकत बाटे। अगर खत्म कर सकत बाटे ना, तो ओकर हम बहुत ही बहुत शुक्रिया अदा करबे, काहे कि तोरे तीनों गट्ठा में की एक गट्ठा तक कम होई है। जीजी, तोहरे आगे हम हाथ जोड़ी था जीजी, हमरे बेटवा के बचाई ला जीजी, चाहे तुहे जवनी चाही, जवनी मन चाही, तवनी हम दिया खातिर तैयारी है। अगर उ पगलटवा आई का जलावे के बहरवा, त हमें मारी डारी। इतना भयानक सपना देखाई का भगवान, कुछ ना कुछ हमरा संगरिया अनहोनी होए से बचावे हमें चाहते, आगाह करे चाहते। यही के नाता जीजी हमार, हम कही थे तोसे हमें बचाई ले, हमरा लड़का के बचाई ले। अगर तू हमें बचाई लेबू ना, त तोहार बहुत बहुत शुक्रिया जीजी। पगलटऊ कहूँ के सपना देख आई है हमरे लगे, हमसे बचाई लो, बचाई लो जीजी करती बाटी। ये जवनी बाटी तू ना सुखनिया सा, हमारी घुघटा, हमार दखिनहा, तू है के उंगली नहीं छुआ सकती। चाहे हई जौन गपठाऊ हमें तब से गरियावत या भतार काटी, भतार काटी कह के, या ना हो तू कुछ नहीं कह सकती है। तू आ जंगा फिर से पटक पटक मार सकती हो। देख लियो तो जीजी का कह सकती है तोहरे लिए। हाँ बिटिया, जवन यहाँ की ठाड़ या नकुना देखावत या आपन ना, मटकी हुआ मटकी, अगर गुस्सा में आई एकरा तो मार दी, अब वही लगे सुताई दी यहीं, खत्म खिस्सा। हे भौजाई, हे, धमकिया केका देती हो? केका तू धमकिया देती हो? हमरे अखिया में आँखी डारी का बतुआव। टाइम नहीं हमरे लगे, टाइम। काव नहीं बाटा भौजी, काव नहीं बाटा? तू हमार मुँह पर हमार बेइज्जती करत या जानी जाए आओ। ए भौजाई, आज ही नहीं त बिहान हम तोरे घर से जाए के देखाई। देखी थकिया रुआ कति बाटा। ए हमार बिटिया रानी, तू आज चली जावा, आज ही ना, त यहाँ हमरे पतोहियन का घंटा फर्क ही नहीं पड़ती है। हाँ, नहीं तो जाबू तू जाबू, हमरे पतोहियन के सिरे बवाली हट। और त हम कही थे बहिनी लोग, भैया लोग, एनहरे से डीजे बजाए के ना नाची, तब कह्या, कह्या हमरे पतोहिया का खुशी का ठिकाना नहीं। या बहिनी मजबूर बाटे हनी जानियो, काहे कि हमार चोरिया होई गा हकुरी, नाहीं त जतनी हमरे दमदार रहे न, उतना गाँव भरे में कौनो मेहरारू रही नाहीं होई। बुढ़ाई गयन लेकिन अमीरे क अमीर बनी रही गयन। हाँ, कबो कबो बुरी नजर लग जाती बाटे मनई के, देखे नाहीं सधाते हैं। आखिर तू सुनावे केका चाहत हो बनवारी के अम्मा? हमरे त नाहीं तुहे देखे अघाइत बाटे। ए बनवारी के अम्मा, चाहे दसवा दुनिया मा तुहे देखे अघाए, अड़वसन पड़वसन होई हमरे साथ हम बैठित उठित है, त सखी सहेला मान लियो। हमरे त नाहीं देखे कबो जरन तुहे। अब पता नाहीं केकर नजरी लागी। अब यानी कह दिया, मंगरू के अम्मा के देखा नहु के नजर नाहीं लागी, या तो अपन अखिया खोलाई है बेचारा, चश्मा लाग है करिया करिया, देखी ना पइहैं साफ है त नजर कहाँ से लागी? अब आ गए भला भाई, हम इनके हाली चाली नहीं चलाई थी है। आई जाती है मुहारा दुआरा तो कह दी थी बनवारी के अम्मा बैठा उठाओ, नहीं तो हम इनके घरे जाता है नहीं हन जल्दी। जानी के बाटा तीन तीन पतोही न बहुत नीच होई तो कहीं हो मंगरू के अम्मा चढ़ाई हमरे पतोहिया के। यही के नाते बहिनी हम दुनिया के ना बोली से बचल चाहिती है। हाँ, दुनिया के बोली नहीं सीना में गोली मारती है। हाँ, नहीं तो। ये सखी लोगे, तोहरे लोगन के नाई हम कुछ सुनाइत बाटे। हाँ, नहीं त हेरान, हेरान, तोहरे लोगन का का लागत है, बहिन गरीब है, गरीब ना है, गाँव भरे के मुँह से अगर केहू के मुँह से सुनी पाएन, हमरे पतोहियन का ताना मारत, हमरे बिटियन का ताना मारत या हमें ताना मारत, जानत है घर में घुस के मारब, अच्छा खूब मारब, पुलिस थाना हमें देखे के परी फिरी। हाँ, भले पुलिस थाना जाए के परे, हमें जेल में बंद रहे के परे, 2-4 साल का सजा होइ जाए, वांदा नाई। लेकिन अगर हमरे पतोहियन के केहू ताना मारिस त मारब। हाँ, नहीं। मतलब कि हमें लागत है बनवारी का अम्मा तू सुनावती है। तुहे नाई सुनाइत हो, एक ठो लाठे के पतोह हई, उहे ताना मारत है, एक ठो फुलगेनवा के अम्मा जानती हो ना? फुलगेनवा के अम्मा, पुनमिया के अम्मा, ताना मारी है अच्छा खूब, आ चटकीली का बुढ़िया, तीनों मिली बहुत ताना मारी हमरे पतोहियन के। लेकिन कहिया हमरे आँखी खजूरे आवा, हमरे पतोहियन के ताना मारे, देखो इनका लोगन के दौरा दौरा ना मारेन, त हमहू गंगाराम के बिटिया रूपमती नाई। वाह हमार सासू अम्मा वाह, जेका ढूढ़न गली गली घर का पिछवाड़ा मिली। देखा यह बहिनी लोग भैया लोग, चार मेहरारू बैठी जाती हैं त हुज्जत करती हैं हुज्जत, दुनिया भर का चुगली बतुआई ठहरती हैं। वह काम आज मार बैठ के सासू मम्मी जी करती हैं। देखियो, तोहरे लोग तबिनवा से बतुआत रहे, हमार पतोहिया हमें नहीं मानत जानती, हमार पतोहिया हमें नहीं मानत जानती। अब हमरे ही पतोह का देख लियो, 2 मिनट यखिया खजरवा निके नहीं रहन, रहाई सी नहीं भा, हियरे चल दिही। गली मोहल्ला टोला कुल छाने धारी, अब तोहरे लोगन के घरे आए के पहुँची। सासू अम्मा भुलायो ना, मनही लोगन के घर नहीं हुई, रोड हुए, सड़क हुए। हाँ, भले नीक नहीं है लेकिन सड़क हुए, चार मनई आवत जाती हैं, तोहरे लोगन के घर दुआर नहीं हुए। बैठी है जौन टंगरी फैलाए फैलाए, ना उठी हो, ना उठी, चलू घरा। ये बहिनी तो तोहरे लोगन के आगे पीछे का पुछैया जचैया नहीं बाटे, लेकिन हमरे ये सवाल जवाब पूछती हैं हर वक्त ही। 2 मिनट कहूँ लेट हो जाए तो कहिया कहाँ रही सासू अम्मा, इतना टाइमिया कहाँ लगा तुम्हें सासू अम्मा? ये बहिनी अब का बताई हम, हम्मा कुछ समझ ही नहीं आवा। आ का बतैबू हो रूपमती, तोहरे पतोहिए तोहरे पर बहुत शक करती हैं। कहा तो वही है, अगर तनी भर बूढ़ा का छोड़ देबा तो जाके दूसरे से बुराई बतवाई हैं। है, यही के नाते तो कही थी है रूपमती, तोहरी तीनों पतोहिया यकी रहती हैं, तुम्हें छाटे रहती हैं। तो यही के नाते कही थी है, संभरी के रहा, नहीं कहूँ के न छोड़ी हैं। अबहिन तक वनहरे दोनों नईकिन लैला भागी हैं जेवर गहना ना तोहरे लोगनी का, अब की अनहरे भागी जाई। ये बहिनी, बहिनी हो, तन में पिछवा पने ताका, मोटकी के सुने हन जेवर गहना कुल चोरी होई गा बाटे। ई पहिने का हई गटैया मतना मोटे हारी, हारी दादा दादा नकिया में नथुनी पहिने हई। देखा हम होत बाटे अबेर, तो हम जाए के बाटे घरे, जानियो? ए, नहीं तो तोहरे लोगन से ना हम बात ही नहीं कर सकी थी अउरी। हमरे पतोहिए निके तोहरे लोग हमेशा निशाना पर रखे रहती बाटी। नीक पहिने तो बेकार, बेकार पहिने तो बेकार। तोहरे लोगन के ना कबो ना मनी भरे वाला नहीं, हमार पड़ोसन हो, तोहरे लोग देखत जा रहबू, हर वक्त जा रहबू। और क्या कह दिस, अगर हमरे पतोहियन का जेवर गहना चोरी होइगा, तो हमार पतोहिया नहीं पहन सकती, हमरन के गरीब समझाई का? हाँ, नहीं तो मंगतिन होई, हमरे मंगतिन। हमरे पतोहियन के खिलाफ हर वक्त तोहरे लोग हमारे कान भरत है, चाहे हमरे पतोहियन के पता चला, बताई दिहन कहियो ना, तो तोहरे लोगन का चुटकी पकड़ पकड़ इम घसीटी है, हियाँ हमार पतोहिया ठंडी में ही जार दी है। आनर कहूँ का चश्मा हो, आँख खोलाई है तबो ढेर बिलगाते बाटे। जाए का डॉक्टर के देखाओ, डॉक्टर के। हमार पतोहिया नकली नाई गहना पहिनती, असली पहिनती, असली। एक बारी नहीं हजार बेरी कहा हन तुमसे, जब तोहरे असली गहना होइ जाई तब पहिन के घूमे गाँव भरिया मा। नकली नकली डुप्लीकेट पहिन के घूमती हो, गाँव भरे मा हमार इज्जत बाटे। इज्जत का हमरे ना ख्याल ही करा करो, नहीं तू तो माटी में मिलाई देबू मटका पतुआ है। हैं? जब असली जा का हो सासू अम्मा जा जा करती हो, आय कहाँ जाई? जा जा नाई करी थी, जब असली गहना तोहरे पास ही रहा ना, त जब तू नाई पहिन का निकरी गाँव भरिया मा। अब आज जब तोहरे पास ही नाई है, त डुप्लीकेट पहिन पहिन देखावत ही गाँव भरे मा, हमार इज्जत माटी में मिलावती हो। तू ही बतावा, गहना चाहती हमसे असली के फिर से गहना। बोले त बाटे नहीं, अब की गोहूँ हुआ, जब गोहूँ बेच बेच तोहरे लोगन खातिर हम खरीद दिया पाए, हैं? पच्चीसन बीघा खेत हमरे बाटे, गोहूँ कुलिन का बेचब, सब जनी गहना आई जाई। अरे हाँ सासू अम्मा, जानी थी बाटा हमहूँ। ये सासू अम्मा, ये हम खातिर घुघुटा ही खरीद का लाए रही कहिया, जा हमरे पास ही जेवरवा रहा तब चोरिया नहीं भय रहा। रखा रहा, आज बड़ा मन कहिस सोने का गहना पहने का, त सोनवा त नहीं है, कहन पितरिया पहनी ली है नहीं तो। जैसा भूख लागे पर दाल भात चोखा रोटी चली जाती है ना, वैसा मन कहे पर तो चाहे पितरी हो, चाहे सोना हो, चाहे हीरा हो, कुल मनई पहनी लेती है। आ नहीं मनी रहती है तो चाहे तू मोती लई आवा, हीरा मोती, तब ना पहिनब। आ तू मुड़िया निचवा काहे किहे बाटियो, हाँ? तोहरे इज्जत का इतना खौफ बाटे, तो अपने बिटियन का काहे ना ससुररिया पठौतियो? कुल चीजिया में दादागिरी, कुल चीजिया में दादागिरी। कहा मोटका पतोहा, तोहरे लोगन के कहे त कबो गई नहीं हमार बिटिया वे, हमरे कहे जइहैं? हम त पैदा केहेन है कहिहैं, जब भइवे यहीं रहतिन त हमहू यहीं रहब। कहा झगरू के अम्मा, बहुत कर्कश मामला लागत है नहीं? अइसन त हमें लागत है कबो कबो कि जैसे ससुइये पतोहिया यहीं पटकौवल कइ ली हैं। ए माई ए, पटकौवल बादी में करिहैं, ई तोहार चुरकिउवा का होई, हमरे मुँह पे आवत है, मुँह पे। देखती है, एक तो आँख हम खोलाएन, ऊपर से आँख हमार मुनान है तोहरे बारे से। हटावा अपन बरवा, हटावा। मने का जरूरत है बुढ़ापा में तब चुरकी राखे का? हैं? सहूर तहाँ नहीं बान्हे झारे का। अरे मोरी दैया रे दैया, यतना कसका तू गटैया घुमाया है, जैसे लागत ही बाटा कि उल्लू। आई सासू अम्मा, कसकुचवा घात न तक तकता उपाटियो। चला, चला, अच्छा घरे चला। है नहीं तो अपने कई जतिया है ना जनाओ। अब घर नहीं चलबू तो जतिया यहीं जानी जाई, जानी जाए अब तू। हाँ, हाँ, ठंडी मौसम चलत है, ना घरे कौड़ा बरबू, ना कुछ, ना लकड़ी काट के लइबू तोहरे लोग। त कौड़ा कहाँ से बरी? और घरा लइके जाते हैं, आग बाटा हम तापती रहेन, त हम घरा लइके जाती हैं। अच्छा ठीक है, हम जाब लकड़ी काट लइबे, चलो घरा तू कौड़ा बारव। हाँ नहीं तो अब घरा जब बरे कौड़ा त घर भरी तापे। एतना एंगल में जन मुड़िया घुमाए हऊ ना सासू अम्मा, टूटी जाई तहार गटई। नहीं ती चला घरा, हाँ, आ सोच कइलो गटैया, देबू चिगई ना, त फिर जानी जाए ऐसे टेढ़े रही हमेशा। आगी लगाई जाए। अब एन्हा हम कैसे बताई कि हमार गटई ऐसे टेढ़े होइ गया, सोझ वही के नाव नहीं लेता है। चलो घरे चलो, देखी कौन लोना रखा हो घरा, चलो घरे। बड़ी मनबढ़ सास पतोह का जोड़ी है दादा, दुई का दोनों तो बिधुआई जाती है, जैसा भूकंप भूडौल ले आवती है दोनों। अरे मोरी मैया हो मैया, देखा इहाँ, गोहूँ, गोहूँ धोए धोए, पूरा इहाँ लाए लाई है, आ कुल कौआ वे जुठार दीहिन। हयन नाई का भा बाटा आज? आय काया उदासी है ऐसे? ऐसन लागत ही बाटा कि जैसे क्या गुम होई गा है, लापता होई गा है। भले भले, भले भले आँख से आंसू गिरत या मोती बनी बनी। हमारा जियरा कहत है सोना पहिने, जकरा नकलियो नकलिया पहिन सकत है, हमारा तो नकलियो नाई है, हमारा असलियो नाई है। अगर एक बेरी हमा मुंबई जाई का मौका मिलत, जवन बम्बई है ना, तवन नाई ढूंढी ढूंढी अच्छा खावे हम मरते। ये हमारी बहिनी, ललकना तोहारी मन कहत है सोना पहिने, हमरा मन कहत है। तू तो नकली ताना दई दियो हम, हम पहिना देखी। यतना सुध बुध खोए हयो कि भुलाई गई कि गौवा जवन डारे है धोए धोए, तनी भर घाम निकरिया पे, कौवा कुल जुठा दिस, फिर से अब धोवे का परी। अरे दादा हो दादा, अरे हमार दादा, हौ देखा, हौ देखा, कौआ वे का करत है दादा, ई का करत है? अरे हमार दादा, ई गोहुआ पिसावे का झुरवाई का, आई हमारी पतोहिया देखई है, देखा, कहाँ नहीं बाटा। जब मनिसा काम ही नहीं करत दीदा, कामे में लगबाई नहीं करी, त काम शुद्ध कैसा हुए, आय? हे ललकी पतोहिया, ललकी पतोहिया रे, सुध बुध खोए है, क्या करे यादी मा मगन है, क्या करे यादी मा? देखती ना है नीचवा का हुअती बाटा, देखती नहीं है। हाय देख रे अम्मा, हाय देख, ई का हुअत है अम्मा? ई त गहुआ धोवा है ना? आ ई काया कौआ खात है महतारी? नहीं देखाती है? हाँ, मोतियाबिन होइगा तोहरे आँखी में, तोहरी आँख हम फोड़ दी अगर ना भय हुआ मोतियाबिन ने तो। महतारी काटा नहीं ते। मने अपने आँखी देखत ही कि कौवे खात हैं, ललकी पतोहिया हाकत नहीं है ई के नाते। आई वो हमसे सवाल जवाब पूछे, कलेक्टर भाई वो कहूँ का? ये अम्मा, जब तेरे पतोहिया के ना गलतियाँ रहती है, त कबो अपने पतोहिया गलती नहीं धरते। हर वखत ही हमन का डांटत है, बोलत है, गारी दियत है। देखत है तोरे बेटउआ के लगा 1 रुपया नहीं बाटा है, यहाँ तक कि बंडिया फटा है, बंडिया। बंडी खरीदे के रुपया नहीं बाटे तोरे बेटवा के लगे। आ ते सुनावत यस है, जैसे लागत है, ते हमेशा हमन का कर्जा खवाए रहत है। देखी था तुम्हें, बाद में हम देखी थी। पहले अपने पतोहिया से निपटी, आखिर में काहे उदास बैठी है। तुम्हें तो मार देबे दहिजरा के पूत, तोहर भुबुन न फूट के तक कहो। हे, हे ललकी पतोहिया, हे, काहे ना सुनत है रे? हे, हे ललकी, ललकी रे, हे, हलवैया कई बिटियावा। का हुआ है सासू अम्मा? का हुआ? हाँ? काहे ऐसे चिल्लाते बाटे? आई देखा दादा, नकिया उठ के कहाँ चला गया निकाय? तनी घड़ी में फायर होई गई। का बात है, काहे तो ऐसे फायर होती है? आय, केकर गलती है? गलतियाँ बताई दे, केकर है, केकर नहीं है। ए सासू अम्मा, अब कह दो कि हमार गलती नहीं है, कह दो सासू अम्मा। अरे तू और तोहारी बेटवे मिली के, आ तोहारी मर्द मिली के हमन के इतना बिलवायो, इतना बिलवायो, इतना बिलवायो कि बने लायक छोड़े नहीं कहूँ। तोहारी बेटवा बियाह कइ के लावत है, घाटा केकर हुआ त हमनी का। अगर ये अपने बेटवा नी के नहीं ठीक अपने से रखे आयु, त तुहे पतोह रखे का अधिकार ही नहीं बाटे। सासू अम्मा, या तो हमें जेवर हमारी चाहिए, या तो फिर हम ई घर छोड़ के चली जाब। का बात करत है रे पतोहिया, एक ठो जेवर गहना खातिर ते घर छोड़े के बात करत है? तोरे बगैरी घर हमार उजड़ी जाई, उजड़ी। अगर ते चली गए तो दखिनहिया जाई, आ दखिनहिया चली गई तो मोटकी हो जाई। मतलब कि तीन तिकड़ महा बिकट। उ त शुक्र मनावा चौथकी पतोहिया नाई बाटी, नाई तू चौथे में चौपट होई जाती। ए जीजी, काहे इतना ललका जीजी भड़की हैं? अरे वो जेवरवा चोरी होई गई कि नाते भड़की। अरे तब कह दियो ना, जवन हम पहिने हनी लई लिए। अब कुछ हो तो हमारा मर्द गलती है, जाना कुल गलती है हमारे, बाटा हमारे। जानत है जीजी, आज सपना देखेन, आ सपना में हऊ मनइवा हम्मे कहती रहा, "ते करिया है, कलूटी है, तबे त तोरी मर्दा दू दू बियाह कई के मुंबई से आवा रहा।" ऐसन कुछ नाई होती बाटे। हाँ, सबसे सुंदर तो ही हो घरा मा। चमड़ी नाई देखी जाती बाटे, मनइन का दिल देखी जाता बाटे, दिल कैसन है, कैसन नाई। हाँ जीजी, लेकिन मनइवन के नाई आवती समझी मा। ये अम्मा, तीन का तीनों बौरान है, काहे ना लाठी वाठी ले लेते, मारते अच्छा है खूब। हाँ, एनन का रुपया चाही, पैसा चाही, जेवर चाही, गहना चाही। आई देखा बुआ, त किया बाटे बीरेंद्र भैया। ये बीरेंद्र भैया, तोहरे गलती के वजह से कुल भा बाटे, अगर हम फॉर्म में आए ना, त तुहे मारी मारी का फुलाई दिया बाई। अब अहिना कही कौन कम मारे बाटी तोहरा ई लोग, मारे तो अच्छा खूब बाटी। ए सासू अम्मा, कान खोल के सुनियो, या तो हमनी के हमारी जेवरी चाही, या तो बीरेंद्र का घर से बेदखल कर दियो। इन्हें जब अपने आँखिया खजुरवा देखी थी तो छोटकनी बड़कनी हमें याद आवती है। नाई जाबे, यहीं रहबे। केकरे कपारी बाटेन, हमरे बापे के जमीन हुआ, हमरे बापे के घर दुआर हुआ, जेतना हमरे भाईवन का हिस्सा है घरा में, उतना हमारा बाटे। केहू के माई फौलाद पैदा नाई कहाई कि हम घर से बैलाई दिए। मतलब कि ते अपने भाईवन का कहत बाटे आए? हाँ त बेटा, हमहू देखाई दीत बाटे हमार बेटउवा फौलाद है कि नहीं। आज तुहे घर से बेदखल कराई। हे पतोह रानी, पतोह रानी, तनी भर कौन का बैलाई दिया, आ फिर से गहुआ धोए के डार दिया, नाई त खाए लायक की नाई रही जाई। जानत यहाँ सबेरे सबेरे कवनी काम करत है कौआ, जानत यहाँ ना? हाँ, जानी त बाटे। हाँ त जानी का अनजानी काहे बनत यहाँ पतोह रानी, त उहा होई गए। ना कि ना रहे मेहरारू निकलता। आगे कुछ बोले ना, नाई त हम तोहरी इज्जत बनाई देबै, जानी जाए। ए चंपा कलिया, चंपा कलिया, कब्बे से तोका हम बोलाई थी, कहाँ रही गए रे? कहूँ टिल्लू उल्लू होई का बेहोश तो नहीं होई गए? रे दादा, देखा चारी मनई देखिया त काव कही है काव। बड़े नाज से पाले रहन अपने बिटियन का बेटवनी का, लेकिन नाई मालूम रहा कि बुढ़ापा में ई दिना देखाई दी है। यार औलाद ही रहा से बढ़िया बहिनी ना रहा है। हाँ, नहीं तो रहत हैं त दुख मुसीबत दियत हैं, नहीं रहे के बाद त मनई कम से कम इतना दुखा त नहीं झेली। खाली यक्का चीजा का वन्हे टेंशन में रही कि हमरे लड़के नहीं है बस। आ हुए के बाद ही त इतना टेंशन, बिटियावा का करती है, बेटउआ का करत है, पतोहिया का करती है, मार टेंशन में माँ बूढ़ा रहती है मनई में। बसंतो तो बनावत हुई रोटी, उन्हें अरुआई देना कि नहीं कि बनाए ढारा रोटिया नहीं, मार दे भूबन फूटी जाई। तुम्हें तो बनावे पे लगी है, लेकिन ये निकाय काविया कहाँ ही? ना जानी कहाँ बाटी। चंपा कलिया, या चंपा कलिया, तने हमरे जांगरी बल नाय बाटा बिटिया, कि तुम्हें और हम बलाए पइबे। अरे बहुत तंगे कई दियो तोरे लोग, तंगे आई गए हमार जियरा तोरे लोगन से। अब यक्का, यक्का राह हमें देखात है, तोरे दुन जनी के सास के बलाई लिया। अब हमरे जगह ही को नहीं परेशान हुई है। भतार काटा लोग बिया बिया लइके गई, पतोह संभाल नहीं पावती है, अब पतोहन का अपने भेज देती हमरे घरे, हमार करिया चाले खरती। हमरे कितना करेजा हो पाई बहिनी लोग, भैया लोग, बिटियावा संभाल ली थी, बेटउआ संभाल ली थी बाटाए, हैं नहीं तो तनिक भर हुआ बाटा परेशानी और कुछ नहीं, कम से कम संभारे तो है। ये दादी, तनिक भर नहीं हुआ था परेशानी, बहुत परेशान हुआ थी अब तू। अब इतना है कि तोरे जांगरी बली है, आ तू मजबूत ही मनी का हो, तो झेल लेती है, दूसर कौने बूढ़ी होती ना दादी, तो खटिया पकड़ लेती, इतना हुआ ते। अरे रे नतिनिया, कहाँ जाती बाटे रे हमार नतिनिया, हाँ? कहाँ जाती बाटे? जाते नहीं देखते तोरे दखिना काकी का तबियत ठिकान की नहीं? ललका काकी या बड़की मम्मी देखती हैं, तो उनके लगन का देखाई दिया। हम कहन चली अपने दादी का साझे का चाह दई आई। जाड़ी इतना है, हमार दादी बिना स्वेटर बिना साली कैसे घूमती है, जाड़ी लग जाए, अब ठंडी में त मुरमुराई जाए हमार दादी। ये बिटिया, तोहार दादी इतने जल्दी मुरमुराए वाली नहीं है, तू टेंशन लिया ना, अयोध्या पहुँचे भी नहीं इतने जल्दी। तो हमार बिटिया रानी, लावा, लावा चाह हम्मै दियो। इहे अगोरत रहन, कहे न हमार फुलगेना नतनी चाह लइके आई हम्मा खाती। अब जब तू लई आई हो ना हमारी बिटिया, तो हम पी ढारा भी। ये दादी, तुमसे एक ठो बातें हम पूछी? या कि नहीं, तू चार बातें पूछा हमार फुलगेना नतिनी, पूछो, का बात है? जब पुनमिया के अम्मा पीट जाती रही, तो तोहरे लोगन के रोके कि नहीं रहा दखिना काकी का, काहे रोकियो तोहरे लोग? जानत हो नगिनिया ना, जानत हो पूरे गांव भर में हल्ला कई दीसी है कि तोहरे लोगन का जेवर गहना चोरी होई गा बाटा। और ते और जवन बड़की मम्मी उम्मी पहिनत है, एक ठो गहनवा रखे आई, डुप्लीकेटवा पहिन लेती हैं, तो उहू पे आके उंगली उठावत हैं, कहत हैं इनके लोग नकली नकली पहिनती हैं, अब असली रही नहीं गया है तक का। हाँ, ऐसा बोलती रही। अरे उनका तुरकुच्ची काटत है, कवन जरूरी है हमरे घर के मामला मा, हमरे घर के मैटर मा परे के? निक किहिस, निक किहिस हमार पतोहिया काड़िस। ई बतिया हमें पहिले नाहीं बताई हमार बिटिया फुलगेना, नाहीं ते हमहू काड़त्यानी। नशा में नाहीं रहन तबो नाटक कई के उन्हा काड़त्यानी, अच्छे खूब काड़त्यानी। अबियरी से हमें पता चला, अबियरी से। अरे हमरे घर के गहना गुरिया चोरी भा बाटे, उनका लोगनी का का जाती है? एक बेरी जो हमरे हाथे फिर से भेटाई गई ना, तबहिन हमार पतोहिया भुबुन उबुन पोरे होई, अब की मार के उनके लोगन का हम प्राण हरि लियबे। हाँ, नहीं तो। जाई देव दादी, जाई देव। अभी तो पीट गई है नीकी कई ना। हमार दखिनहा काकी नीका किहीं पीटी। अरे हमारी बहिनी, तू बतायू नाहीं काहे पहिले हमें? काहे ना बतायू? बताए होती तो देख लेती हूँ, उनका लोगन का हसरिया हम का करते हैं। ये दादी, मौका ना मिला तुम्हें बतावे का। मने देखा या बहिनी लोग, भैया लोग, हमार पतोहिया चाहे डुप्लीकेट पहिने, चाहे ओरिजिनल पहिने, दूसरे के कपारे काहे पिराए? कम से कम पहिनत तो हई, नंगा झुर्रा तो नाहीं घूमती है, केहू के पता तो नाहीं चले दिही ना कि हमार जेवर हेरान है। ये हमरे गाँव का मनई न अपना सुकून से जीहैं, सुख चैन से, न हमन का जिए दीहैं। एक बेरी, एक बेरी हमरे हाथ लगी जातिन, जे ऐसा ऐसा बतिया फैलावत है गउँवा में ना, वनिका हम भरता ना बनाई देतन बैगने का, त कहिहैं, कहिए हम का कहे रहे हैं। खाली बैगने के नाहीं, हमार दादी भिंडी के भरता, आलू के भरता, कुल भरता बनाई दे उनके लोगनी का। उनके लोग खाली तुहे नाहीं बेइज्जत करत हैं, तोहरे पतोह के नाहीं बेइज्जत करत हैं, बल्कि तोहरे घर, इज्जत, हर एक चीज, हर एक चीज पे उनके लोग कीचड़ लगावत हैं, कीचड़ उछालत हैं। जानत है दादी, वही हमहू पीस जाती है, हर वक्त ही हमें चिढ़ावती रहती है। और जौन पुनमिया बाटी, वो तो हमें ताना मारती रहती है, चट्टनिया, ए चट्टनिया कहूँ ते तना चराई लिए है ये। कौना बात ही नाहीं बिटिया, बस तू जाओ, जाओ पढ़ाई लिखाई ध्यान दियो, वनिका लोगन का मैटर पे तू ना ध्यान दियो। छिलका उतारे के जिम्मेदारी हमारे हुए। चाह पिए के मन करत ही रहा, भतार काटो लोगन के बात सुनि के चहिया नाहीं ताके के मना कहत है, रुहिया ना कहत है चहिया पी ली। अरे तो बहुत गदरानी है गाँव का मेहरारू, बात फैलावे मेहरारू है ना। मैटर घतन बहुत गदरानी है, हम छिलका छिलका मैटर ना निकाल ली है, तक कहीं है का कहे रही गंगाराम का बिटिया रूपामती। ये मम्मी, मम्मी, हम मुर्गा हमहू खाई दे, मम्मी, हमहू खाई। देखम बड़ा डिलीशियस लागत है, ऐसन लागत ही बाटे कि जैसे खाई धरम हम पूरा अकेले। मम्मी, हमहू खाई दे, मम्मी, आखिर में बनाई है, देखे खातिर तो बनाए नाहीं है, मम्मी। हाँ, मम्मी, भैया के साथे साथे हमहू खाबे, मम्मी, हमारा मना का था खाई का, इतना नीक लागत है कि मुंह में हमारा पानी आवत है, मम्मी। दई दिया, दई दिया मम्मी, अब ललचियावा ना ढेरे। अब का बताई बहिनी, एन दहिजरू के पूत लोगन के त मालूमे नाहीं बाटे। उ मुर्गवा इनके लोगन खरती नाहीं बना, बल्कि मोटकी खरती बना हुई, दखिनैया खरती बना हुई, ललकी खरती बना। बाबूजी स्पेशली लइके आए हैं उन्हन खरती। मने हमन के देही में का गर्दा लागी है, गर्दा। जवनी हर वखत घर भर मिलत झारती रहती है, हमरे का इतना बलवानी है नी कि कितना इनके लोग मार ले, हमन के ताकत बली नाहीं खतम होती है। हमन के देही के ताकत ही नाहीं खतम होत, हमन के ठंडी में च्यवनप्राश नाहीं चाही खाई के। लेकिन नाहीं, जितना पतोहियन के ख्याल कई जाते हैं घरा में, उतना बिटियवन के नाहीं कई जाती है। अब काव हम बताई, पछताइत है, पछताइत है, भगवान काहे हम यह घर में बिटिया के जन्म दिहा, काहे? ये मम्मी, तू रोवती है मम्मी, रोवा ना मम्मी, पहले मुर्गवा दे दे, हम खाई ली मम्मी, तब रोया नीक खाई, ठीक है मम्मी, हमारा रोवा कभी नाहीं तू है, लेकिन पहले दे दे मम्मी, मुँह में पानी आवत है। अरे त हाँ, लाते का भूत सही कहा बाती से नाहीं मनते। कही थे तोहरे पचन के लिए नाहीं बाटा उ मुर्गवा। तोहरे लोगन खाती है भिंडी रोटी बनती है, भिंडी रोटी खायो। हाँ नाहीं त सकल देखा हम मुर्गा खाबा मुर्गा। हाँ, उ स्पेशल मनई के लिए है, स्पेशल। जवन मोटाए मोटाए धुनकी होई गई। आ जे दारू पी पी पूरे गाँव मंडराती है, सबके मारती है, वनके लोगन खाती है। काव कहियो बसंता, काव कहियो? आय? काव कहबा ए भौजाई, तोहरे लोगन का राजपाट है यहाँ घर में, और हमरे काव कहबा, हमरे तो यहाँ घर का गुलाम बनी कर रही का बाटे नी। न हमन का दुई वक्त का खाना नसीब होती है निके निके, आ न कुछ, न लत्ता पहिने के नसीब होता है। देखत है मार के कुल सड़िया भर हमारे फाड़ दी, सब पियौना रखे के पड़ा है। ई घुघटाही, घुघटाही तो है, एक जोड़ा साड़ी हम्मै दिया, दिया है का नंद समझी के। अबे रहाई दे, मुँह ज्यादा बदना निकरवावा, हमरे नहीं दीती है, तो का तोहर सास आवती है, तोहर नंद आवती है, दिए? ढेरी ना बोलाओ। हाँ, जब त्योहार उहार परत बाटे तो हमरे खरीद के तुहे साड़ी दीती है, चंपाकली के दीती है। साड़ी दियती है। नहीं, हमरे नहीं दीती बाटे। चुपाई मारी के ना जवन करत हो करो। बढ़िया नोखे में रोटी बनावे। हाँ, रोटी बनाई त बाबूजी, बनाई त है, नोखे में बनाई त, तोरे लोगन का त हमेशा मौज मस्ती में दिन कटी ना, लिखा है, लिखा है कागज मा, जवन हुआ त गोरार कागज। का लिखा है? नसीबिया लिखा है, और का लिखा है? हमन का नसीबिया करिया कागज मा लिखा है। राम दे, हम इहाँ कही थी, तुम मेहरारू होती रहियो, नाई होती रही मेहरारू। तब का, का होती रहेन हम? हैं, मेहरारू नाहीं होती रहेन त का मरद होती रहेन हम? देख लिया बहिनी लोग, भैया लोग, देख लिया। मुर्गा बनाए तो इनके लोग खाए, मछरी बनाए तो इनके लोग टिटिम्हा देखावे। अब इनके लोगन के वजह से हमन का भिंडी रोटी खाए के परी, भिंडी रोटी। अरे, अरे, जा, के कह रहा मुर्गा बनावे को? के कह रहा? हमरे तो नाहीं कहन मुर्गा खावे। अरे भले ना तोहरे कहे हुआ, तोहार जवन प्यारी सास है, पतोहिन कतनी मानत जानत है, तोहार जवन एक ठो ससुर है, केतना तोहरे लोगन से प्यार करत है, वनी के दोनों जने तो कहिन, वनी के दोनों जने तो बनवाइन। अरे एतना प्यार मोहब्बत सास ससुर के हम आज तक नाहीं देखे रहेन। मने हमरे देही में का लाग है? गू गोबर लाग है कि हमार ससुइया हमें नाहीं मोहत। ए बड़की मम्मी, बड़की मम्मी, हाँ, ए देखा ललका काकी लइके आ बाटी दखिनहा काकी खरती नेबुआ पानी और शहद पानी पियाई दो ना, बे देखा होसाई जइहें होसाई। उ का है ना बसंता बहिनी, अच्छा सास ससुर पावे खातिर करम अच्छा करे के परत है। आ तोहरे लोगन के करम या धरम कबो अच्छा नाहीं है। काहे? हमार धरम बाटा है का? हमार करम काहे नहीं अच्छा है? जवन तोहरे लोग खाती है, तवन हमहू खाई है, जवन तोहरे लोग पियती है, तवन हमहू पीती है। वाह, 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 अच्छा, अच्छा। अब करम करत ही मनई खाना खाए खाए। जा ए बसंता, अपने सास ससुर के जो सेवा किए होती हो, तो आज उहे तोहार सास ससुर तोहार मुँह प्यासू होते, जान जाती हो फिर कि करम केका कहती बाटे। खाली मुँह लग्गू तो वही इंसान के बनती है, जेकरे सामने तुम्हें हाथ फैलावे के रहते, पैसा मांगे खातिर, जैसे माई होई गई, मर्द होई गए और बाबूजी होई गए। मुँह प्यासू बनबे नहीं तू अपने सास के, तो तोहार सास, तोहारी नंद कैसे तोहार करई इज्जत? हे बुआ, बुआ हो, हमार मम्मी बेहोश हिया, तो का मतलब ई ना है तो हमरे मम्मी के सुनाइबो, हमरे बड़की मम्मी के सुनाइबो, खरी खोटी। अभी हमार मम्मी पीटा ही तू है, लेकिन तोहार अकिल आ नहीं ठिकाने पे। माई खाते तो मार खाइयो, बिन बेटा खाते मार खाइयो नहीं बाटियो। तो तनिक बेटा खाते मार खाए से बची जाए अब तू। नहीं जे हम मार देब ना तो भूबन फूटी जाई। लियो, इज्जत होती है तोहरे घरे, इज्जत। ये अपने बुआ के मारे का धमकी दिया था, बुआ का। देखा, हमरे बाप से तो हमार भरोसा उठ गया पहिलवे। तो हमरे एक ठो अम्मा ही, हमरे अम्मा के भला बुरा बोलबू तो हम चुप ही नहीं बैठब, शांत तो बिल्कुल नहीं बैठब, याद ही रखियो। यहाँ घर के बच्चा बच्चा, बहनी लोग, भैया लोग, आप ही सब ये कहत होबो ना, मनिका सच्चा नहीं, नहीं, मनिका सच्चा नहीं। सबके सब मार खाए बिना बौरानी है, चाहे घर के बच्चा हो, चाहे बुढ़वा हो, चाहे सयान हो। हे मम्मी, हे मम्मी, हम मुर्गवा खाए खा मम्मी। हे मम्मी, हमहू खाबा मम्मी, हमहू मुर्गवा दियो। हमार मम्मी नाई हुआ तो, हमार मम्मी हुआ तो हम भिंडी रोटी देबू नाई, हम मुर्गा देबू मुर्गा। देखी भौजाई, देखियो, अपने आँखी से देखियो, हमार लड़िकवा तरसत हैं जवन चिजिया खाई का न, तोहरे लड़िकवन के लिए उ चिजिया मामूली है, मामूली। हमार लड़िकवा कहत है मुर्गा खाबे। तोहार लड़िकवा कहत है मुर्गा खाबे, तो हुई में की थोड़े के दे सकती हो तू, लेकिन नाही, तोहार ढीड़ा तो भरत ही ना, तोहरे लड़िका तो पूरा हथियावे चाहता पूरा। यक्का बियरी, चाहे उफल हुए, चाहे जवन मना तवन हुए, पूरा जुठारी का रख दिहा, हड़ दिहा बाटे। बस भौजी, हमार अम्मा तोहरे लोगन कहे मुड़े चढ़ाई है, तो एकर मतलब ई ना है तो हमरे लड़कन के बेइज्जती करबू। चाहे नीक हुए, चाहे बेकार हुए, गधारे हमार हुए। जवन तोहरे लोग सबके निगहिया महान बनी है ना, अगर हमरे लड़कन के बारी आए, हमरे लड़कन पे बात आए, तो फिर जान ही जायो। हे धिया, हे, ए हरियन ताकब त, ताकब ए हरियन। नाई ताकब अम्मा, हम नाई ताकब तोरे वर, तोरे मुँह देख लेबे त हमार दिन खराब होई जाई जाने। अच्छा, ये हमार धिया, हमार थोबड़ा देखे तोहार मन खराब होती है, तोहार दिन खराब होती है, तो तोहार थोबड़ा देखे के हम्मा कौना शौक ही नाई बाटे। हाँ, ढांगी गुनी ना अपने लड़कन का तू अच्छा सिखाया हयू, और ना तू सीखे हयू। कहा नाई बाटा, जैसन महतारी बापी रहते हैं वैसा औलाद होती है। सही है, सही है। अब हमार मेहमान आए, जाए 1 किलो फल लई आवे, त तोर लड़िका ऐसन है कि पूरा छोल ली है पूरा। ये अम्मा, त हमहू त तोरा औलाद होई, मतलब कि तहुन नीक ढंगुन नाई सिखाए बाटे। हम सिखायन, नीक ढंगुन सिखायन। ओकर मिसाल हमार छोटकुआ हुए, हमार गुठली बिटियावा हुए। देखबे, देखबे बोलाई का गुठली का ससुररिया से यहाँ आवे। बोलौते नाई, तोहार बिटिया हो, तू बोलावे चाहे ना बोलावे, अम्मा हमारी का जाति बाटे। रहे दो सासू अम्मा, रहे दो, का करन बेचारा पीट गई है, लागत है कहूँ दिमागो उमागे में चोट लग गा। ए जीजी, ई की नाते तो कही थी आई है, सातो पनिया नेबो पनिया पियाई दे, दखिनाही का होसाई, ओके बाद ये न टूरे अच्छे से। हाँ, अबहिन तक तो हमरे दिमाग में चोट लाग रहा, अब हमरे दिल का चोट पहुँचावे चाहती हो। तोहरे लोग ना भौजाई नाई होती रही, कसाई होती रही। तुम्हें का लागत है, इतना मार खाए के बाद हम चुप बैठा भी? ना, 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 यहाँ घुघुटाई पियावा, पियावा, होश में लावा, ओके बाद हम एका बताई थी है कि आखिर ई पंगवा कैसे ली से, बसंतस पंगा ली से, बसंतस। खाली एक बेरी घुघुटाई का होश में तयावे दियो। अबहिन खाली पिटाई भा है, जो झानी उद्ध तबाकी है। हँसाई दिया, हँसाई दिया, जुझानी करब, जुझानी हम, हाँ नहीं तो। आ गए, आ गए, दिल चुराने आ गए, करके मीठी मीठी बातें आपको अपना बनाने आ गए। हेलो बहिनी लोगे, भैया लोगे, बाबू लोगे, तो कैसे हो आप सब? I hope आप सब ठीक होबो, सही सलामत होबो, अपने घर में होबो, ऊपर वाले के शुक्र बाटे। तो बहिनी लोग, भैया लोगे, हमार पतोहा आप सबके नाम बोले जाती हैं, तो आपन आपन नाम सुनो ध्यान से, ठीक बाय? बोल रे पतोहिया, बोल। बोलते नहीं, काहे नहीं बोलत है रे? बोली तो है सासू अम्मा, तू तो कुल चीजिया में घाही करे रहती बाटियो। हाँ? मीनू देवी जी, आपके शुक्रिया। सुशीला कनौजिया जी, आपके भी शुक्रिया। आरती जी, आपके धन्यवाद। बालकेश जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। सुप्रिया जी, आपके धन्यवाद। अब्बास अली अंसारी जी, आपके शुक्रिया। रीता कश्यप जी, आपके भी शुक्रिया। मीरा जायसवाल जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया, बहिनी लोग, भैया लोग। कादिर शेख जी, आपके शुक्रिया। प्रज्ञा सिंह जी, आपके धन्यवाद। नंदिनी जी, आपके भी शुक्रिया। अनीता चौधरी जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से बहुत बहुत धन्यवाद। कुलदीप कनौजिया जी, आपके शुक्रिया। सिया राम जी, आपके भी शुक्रिया। सीमा देवी जी, आपके धन्यवाद। रानू पटेल जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से शुक्रिया। रोशनी विश्वकर्मा जी, आपके शुक्रिया। पिंकी तिवारी जी, आपके धन्यवाद। सोनू खान जी, आपके भी शुक्रिया। सुधांशु निषद जी, आपके भी धन्यवाद। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। साहिबा जी, आपके शुक्रिया। दीपा मिश्रा जी, आपके धन्यवाद। शिवा कुमार जी, आपके भी शुक्रिया। शमीम शेख जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सब लोगन के। रेणु श्रीवास्तव जी, आपके धन्यवाद। राम किशन यादव जी, आपके शुक्रिया। संगीता विश्वकर्मा जी, आपके भी शुक्रिया। आशु सिंह जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया। हाँ तो बहिनी लोगे, भैया लोगे, इहे रहा कमेंट वाला नाम, जौन की हमार बड़की जीजी, हमार बूढ़ा, हमार ललका जीजी बोल दिहा बाटी वीडियो में। आप सबसे अब इहे हमरे कहबा कि आप सब चैनल के सब्सक्राइब कर लियो, वीडियो के लाइक कर दियो और वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करो। और हाँ बहिनी लोगे, भैया लोगे, जेकर जेकर नाम नहीं बोले गए, उनका उनका नाम आगे बोल जाई। और हाँ, वीडियो का शेयर करे ना भुलावा जाई। बहिनी लोग, भैया लोग, बिल्कुल ना भुलावा जाए, चैनल के सब्सक्राइब कर लिया जावा जाई। और हाँ, आज तो हमरे जाई की बाटे, आज के लिए इतना ही, लेकिन बहिनी लोग, भैया लोग, आगे मुलाकात होई। आप सब वीडियो देखब ना भुलावा करब और एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर ही करो। गंगा राम के बिटिया रूपमती आप सबसे वादा करती हैं कि कमेंट वाला वीडियो आवा करी, आवा करी। तो आज के लिए बस इतना ही। अब मुलाकात आप सबसे अगले वीडियो में होई, तब तक के लिए टाटा, बाय बाय, गुड मॉर्निंग।